बहुत नीक घाम भय रहा बहिनी, आज बार धोए रहे ना, एकदम झुराई गे। बड़ा नीक घाम भय बा आज, एकदम दहिया वहिया कुरकुराई गे घमवा। आज कथरी बिछौना कुल घामे ना आए रहन, कुल एकदम झुरा करकर होई गे। बार ओर झाड़ लिहन बहिनी, मेकअप सेकअप होई गे। कुल लगाए उगाई ली थी तो कितनी सुंदर लागी थे हम। लाओ तनिका काजल लगाई ली, नाई नजर वजर लागी जाई है। केउ दूसर नाई बहिनी, ये ललका दखिनहा हरदम निहारत रहत ही, यनहीं सबके आँखी में खुरकत है। हे देखो कजरोटवा कहाँ धई दिहन? ओ देखो, मालूम होत बा घर ही में भुलाई गेन का। जरा जाए होशिये नहीं रहा, तब से आठ पलावट दौड़त है, ये सोचेन कुल लिहे चलत है, वहीं भुलाई गेन, देखो लिए। लाओ बहिनी, हल्दिया लगा लगा धयाई, नाई ललका दखिनहिया आई जइहें ना, तो देख लीहें जो इनकी क्रीम पाउडर लाली लिपस्टिक धरे हैं, तो रोज मंगनी मांगे अइहें। लाओ आज हम बहिनी किहाँ जात ही, लाओ आज हम भैया किहाँ जात ही, तनिका भर जीजी दे दो लगाई लेई, लाओ हल्दिया धयाई, कोनो देख ना पावे। मेकअपवा तो कई भएन, बकिर हुआ कजरा भर बचा बाटे। जिज्जी हो, ये जिज्जी। अहि रे मोरी मैया, रक्षसवा के नौवा लिया ते रक्षसवा हाजिर होई गे। कौने बिल में हली है उ दादा, बोलती नाई है उ। अहि रे मोरी मैया, हल्दिया चोरवाई नाई पहुँची जाई। आदि बहिनी हल्दिया नाई, इतना चीज देख के बाहरी झारी जुड़ते। अरे जिज्जी, कहाँ है वो बहिन, तू सपरी नाई भई, उ सब गोरत बावा। नाई वो दखिनहा तैयार भएन, अरे हमें कौन इतना मेकअप सेकअप करे हुए जौन सपरी नाई हुआ, अब सपरी भएन। तनिका भर सियनूर टिकुली है लगावे के रहत है और बार झाड़ लिए थे, का करे के रहत है। अरे दादा, बूढ़ा हमार राम जाने तब से चरचर चरचर किए ही, सपरइये नाई वरत, सपरइये नाई वरत, तोहरे सबके जून भर लागत है सपरते। हल्दिया अपन पहिरेन ओढ़ेन, हल्दिया चली आएन, हम कहन लाओ तुहूँ के बोलाई ली। अरे सभे आई गे का, हम ही पिछड़ी है। हाँ जिज्जी, सभे अपन सर सामान हुआ टाली पे लादि भे, खाली बैठे भर का बचा बा सबके। बूढ़ा उढ़ा तो हमरे बैठ लिए हैं, पहिले जगह ही छकाई लिए हैं। काहे तू बोरवा लइके टहरत हियो, में काव धरे है उ? इहो लाद दियो। अरे जिज्जी, में ढेर नाई कुछ बा, तनके सीधा पिसान धई है, हम कहूर साल यो, का बोलते, चादर वादर धई लिहन है। के जाने वहाँ ठंडी वंडी और बढ़ी जाए, तब ये मारे धई लिहन, पहिले व्यवस्था कइके चले के परी ना। हे जिज्जी, तनके स्वेटर, साल यो, चादर उदर धई लिहू, ठंडिया बहुत हुआ, तब एका जाने रही हूँ। आ जा बहिनी, यतना मनई मारे महद्दरो लाग बा, वहाँ ठंडी लागी। अरे ई ना कहो जिज्जी, बड़ी ठंडी हुअत बा वहाँ, बहुत ठंडी। हम तो भैया दुई ठो स्वेटर आ साल ही चादर कुल धई लिहा है। अरे हम दुई ठो तीन ठो नाई धरे, एक ठो बैगो में जितना सामान आया है वही में धई लिहा है। टलियम जगहियो तो होए के चाही, समनो धरे के सबका बैठे के, केकरे मूड़े पे धई दियब। हम तो वहाँ वहीं धई के वहीं सामाने के ऊपर बैठी जाब, हमार समनो सेफ रही। अरे होशियार तो हइये है तू। अरे चलो अउता है, देख लो कुछ भुलान भटकी तो नाई है उ। अपने जान जिज्जी भुलान भटकी नाई है, कुल चीज याद कइ के धई लिहा है। हाँ तो चलो हमहू अउते है, एक दाई और देख लो भाई, भूली भटकी जौन हो तौन धई लियो। जाई देखी अभी ललका जिज्जी तैयार भई कि नाई। हमही ये सबसे पहिले तैयार भा है, सबके दौड़ दौड़ हमही बोलाई। बूढ़ा हमरे टाली बैठ के चर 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 किया होइहैं। हाँ तो जाओ देख लियो, देखो ललका तैयार भई कि नाई, अउते है हमहू। हाँ जाई देखी, वनका तो और सपराई नाई बुरात। अब जात है जिज्जी, हम बोलावे नाई आई बायू। अरे तू चलो, हम अउते है, बोलाओ काम नाई बाय। अरे जिज्जी, हई अपने पछवा का धरे है मारे सामान के? अहि रे मोरी मैया, देख लिहिस। अरे ई का बोलते, कुछ सामान हो दूसरे को है, देवे के बा हमें। अरे राम हो, गहुराई गेन, धई दी थोड़ेक देरी। अरे जिज्जी, बड़ा गहुर रहा, हम कहन धई के थोड़ेक सुस्ताई ली। अरे जिज्जी, तो बड़ा नीक नीक सामान बा, लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, कुल चीज बा एमे तो। हे भाई, जहाँ जाती हो वहाँ जाओ, हमार सामाने पे नजर ना गड़ाओ। दूसरे को का देवे के बाय। अरे जिज्जी, हम लगावत थोरो होई, खाली देखत हई। चलो, बहुत अबियरी होत बा, जगहिया छकाओ नहीं, कुल छकाई लिहा, बैठे के जगह नाई मिली ओमे। हाँ जिज्जी, हाँ चलत हई। बड़ा गहुर बा, राम जाने अकेले उठाए नाई पाइत। चलत हई, हल्दे ना आओ। एकर आँखी जैसे गिद्धे का आँखी बा एकदम। जय बेनी हल्दे ना, मुँह बैठी ली झोरा ओरा लेके, नाई तो मैं जगहियन मिली, कुल छकाई ली है। लटक के जाए एक परी, पैसा पूरा दिया है। जात हई बहिनी, कुम नहाए, वहीं मिला जाइए बिहान। भिरिया तो बहुत बा बहिनी, लेकिन का करी, बहुत हिम्मत कई के जात है। ठीक बा बहिनी, जात है हम।